पार्टी जम के होए। हाँ सरदार, मुर्गा दारू। चुप। चिरकुटवा। का बताई हम, जौने झंझटे में पड़ा है कि सरदार के छोड़ी तो हमका कहूँ मिल जाए राही, ओही में सार चाप दे सुलंठिन जाब हम। अस ओका न छोड़ी तो सार जिंदगी भर रड़ुए मरब हम। का बताई, पता ना है। चला जौन फंसा ही, फंसा ही, चला अब देखी जाए जौन होए। पता ना है कहाँ गबा ऊ, अब्बे आए चल रहा है सार। चिरकुटवा। मर गया सरऊ, कहाँ मर गया? चिरकुटवा। हाँ सरदार। आ गए, आवत है सरदार। सरदार, पहुँच आई। हाँ सरदार, जी सरदार। खड़ा हो। अरे, हरदम कहाँ रहत है तै? यहीं तो रही थे। कहूँ लौंडिया बाजी करत ना अगर है? अरे सरदार, ई कुल ना करी। अगर सरऊ ई कुल काम करबे, तो सीधे ठोक देब, उड़ जाबे। नहीं सरदार। चल, ई बतावा, आज कौन गाँव लूटा जाए? आज सराय सुहावन लूटा जाए। इसमें बहुत ज्यादा माल है क्या? बहुत ज्यादा। अब सुना, एक काम करा, हमार लक्ष्य बा खाली चोरी करब, बड़ मनइन के धन लूटब, ठीक बा? हाँ सरदार। और लेकिन चोरी करब लक्ष्य है, छिनारा त करे जिन। चोरी करब लेकिन छिनारा न करब। न करब। और ना तो ना ऐसे ठोका पहुँच जाबे ऊपर। और लेकिन एक बात बा, आज गाँव न लूटा जाए। काहे सरदार? आज जवन राही बाटे आवे वाले मनई अइहें जइहें, आज उनका छीना जाए। जय माँ भवानी। जय माँ भवानी। चिरकुट। हाँ सरदार। सुना, आज चला, तू वहरी देखा और हम यहरी देखी। ठीक है सरदार। और जे रास्ता पैड़ा धई के आवे जाए, केहू के बिना छीन ले, जरूरत पड़े तो दाग दी। चाप दी, मर जाए, कौनो दिक्कत ना है ना। सरदार है ना, दिक्कत ना लिहा को पैसा के। जय माँ भवानी। जय माँ भगवकारी। सरऊ, यह गोलिया मारब ना, और सुलंठ ही जाबे। काहे सरदार? ई का बा रे चिरकुटवा, भकभकानी? तब का कही जात है? सही सुनाओ ले। जय माँ भवानी। जय माँ भक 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 भकानी। चल दे, चल। अरे, अरे, तोरे लगे सारे जौन माल मकानी बा ना, कुल निकाल द्या, नाहीं दाग देब। के है भैया तुम? हम डाकू जंगल सिंह के चेला है चिरकुटवा। पूरा दबदबा बा चिरकुटवा के पूरे जंगले में। चिरकुटवा है सारे, तू डाकू है? हमका डाकू है। मारे जिन, नहीं ठिकाए ना। खड़ा हो। अरे सरदार तोका बहुत मारी है। मारे जिन, हमका ठिकाए ना नहीं। सरदार, सरदार। अब्बा हमका मार, सरदार तोका बताइए। सरदार। भाई देख ना, दुरुस्त हो जाबे हियाँ। मारा ना, हमका ठिकाए ना। नहीं तो बे मार, सरदार आवत है। सरदार बचावा। भाग सरदार। सरदार बचावा। भाग। सरदार, ए सरदार। बात है रे? सरदार हमका 1 किलोमीटर में बहुत मारिस। हमार नाम ना बताए है डाकू जंगल सिंह के? अरे तोहार नाम लेके चार छह लात और मार दिस। हमार नाम है और मारिस है? हाँ। ओका इतनी बड़ी औकात, उ डाकू जंगल सिंह के औकात ना जानत अबहीं। चल, कौनी ओर गए उ? उही ओरिया गए। चल देखी, चल। चल। जय माँ भवानी। जय माँ भवानी। कहाँ गए? देखा सरदार, ऊपर जात बा, देखा ऊपर जात बा। ऊपर जात बा, चल पकड़। चल, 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 चला। अरे भैया। डाकू जंगल सिंह। डाकू जंगल सिंह? हमका ना जानते? तोहरे डाकू तो हमार रोज मुरई उखाड़त हैं। ये रहा हमारे आम का। ये तो सरदार है रे। हाँ। अबे इन्हों काट आवाज। बोल। अरे भैया। डाकू जंगल सिंह दबदबा बा। अरे भैया, गलती है भैया, डाकू, गलती है भैया, डाकू। अरे भैया, गलती है। काहे मारे हमरे चिरकुटवा का? फिर मारा तो सरदार। चल। चिरकुट। हाँ सरदार। गया? खत्म। आज अगर इसे हम नहीं मारते, आपका दबदबा खत्म हो जात। हमार दबदबा कम होइ जात। हाँ, सही कहा चिरकुट। अगर जे थोड़ा सा भी डाकू जंगल सिंह से आड़ी बाड़ी करे कोशिश करे, तुरंत चाबि दे, उल्टी जाए। पूरा सरदार और मुर्गा एड़ी जाए। जय माँ भवानी। जय माँ भवानी। आइसक्रीम, मलाई दे दा, आइसक्रीम दे दा, मलाई दे दा, मलाई दे दा। या, कितना माल पानी आज का माल है? भाई, बोहनी ना करे। बोहनी ना करे है? नहीं। या? आइसक्रीम खाना, आइसक्रीम। आइसक्रीम खियात, आइसक्रीम खियात है। निकाल जितना माल पानी है। ये निकाल, निकाल जितना माल पानी निकाल। हाँ, नहीं, ये तो है। अरे, ला। सरदार बहन बेचत रहा आइसक्रीम हुआ। वो नहीं, ले, ले थैली झारा ले, निकाल कुल माल पानी निकाल। ले, ले थैली धर, धर, जितना माल पानी तो ले ले। हाँ? चल, भाग गाड़ी ले, भाग। फंसा जिन सरदार। का बा बे? ये चिल्लर पाए है। भाई ले सरऊ जवन पाए है यार, चिल्लर पाए है। भाई ये नान ओकरे लगा का करी? ऐसे मारे लूटबे करते है तू। अरे का झारा ले ले लूटी सरऊ, ज्यादा बोलबे ना, अब ठोक देता होता। जय माँ भवानी। जय माँ भवानी। चला आगे देखी जाए। उठ। आऊ नहीं के, डाकू जंगल सिंह चेला होई के इतना पेलत है नरिया ले, ठूसत है और गिर पड़त है, कौन डकैती करबे रे? अरे जौने राय में से लेके आवते मनइया का गोरुआ गिर जाए। अरे तो ई बताओ, डाकू है का जौन बस हरो हुआ है बेहर बे? जय माँ भवानी। जय माँ भवानी। छोड़ दो बाबू। अरे भैया, छोड़ दो। अरे बाबू, छोड़ दो। अरे भैया, चुप करे बाबू, छोड़ दो। सरदार। छोड़ दो। हम रोज दिन भर जाग जाग रोज कहाँ कहाँ मुर्गा पकड़ी, तो ये सोवत रही है। ए सरदार। मुर्गा लाया? जबरवा रहा है? अरे देख लिया। कहाँ बा? आगे आओ। ई कवन अंडा पकड़ के ला है यार? का तोरे ताई सोनी क मुर्गी हेर के लाई? अपना सोवत रहबे। ये अंडा वंडा पकड़ के ला है, कौनो मतलब के बा नाय। अरे हम डाकू जंगल सिंह है, हम बड़ा बड़ा मोटवार पार्टी हेरी जबरवार। जंगल सिंह है, तोरे सोवे थोड़ी मोटी पार्टी मिल जाए। जा देखा, छोड़ा। चल, चल, चल। चल, चल भाग। आओ, चला देखी तो। क्या रहा बे, मुर्गा उर्गा मिलबे करे तोहका कबो? जय माँ भवानी। जय माँ भवानी। ज्यादा जब बोलबे ना, चापि देब, उलट गया। लूट लूं दुनिया की दौलत, डाकू जंगल सिंह इसे कहते हैं। मिटा दिया बाप का नाम, बर्बादी इसे कहते हैं। जवान ठकाई ठोकम, चुप, चुप। हमका कहा था रे? नाही सरदार, तू जोसान रहा, मुँह जोसाई गए। जय माँ भवानी। जय माँ भगवानी। चल। ए सरदार, ए सरदार। हाँ चिरकुटवा, बोल। एक मुर्गा पानी आवत बा। आवे दे। हट, खड़ा हो। अरे माई बाप, अरे हुजूर, अरे हुजूर, ऐस न करे माई बाप, अरे माई बाप ऐस न करे। ला, जितना कुछ ले है निकाल। साहब, 2 महीना से नाश करत हई हम, 10,000 रुपया मिली गया, लड़का बच्चा के लेके जात हई। चिरकुटवा, आई की मुर्गी। एकरे लगे 10,000 रुपया बा। अरे सरदार, दबिया बाबू। की फंसी बा। हाँ, निकाल, पैसा निकाल। अरे सरदार, लड़का बच्चा है सरदार, तो उठिए मेरे। अरे लड़का बच्चा ठेका ली रही है मेरे साथ। सरदार, लूट लिया। जय जय सरदार, जय जय सरदार। हट। अरे सरदार। खड़ा हो। जय जय सरदार, जय जय। खड़ा, खड़ा, खड़ा। जय जय सरदार, माई बाप। ये बता, तोरे लड़किया बच्चा के हम ठेका ले है, मर जइहें, जइहें। सरदार, 10,000 रुपया वाले। हमरे सबके पैसा बा, खाली लूटब, बस लूटब। निकाल। सरदार, एक हटाओ, डरा। निकाल। निकाल। अरे सरदार, मारा ना। 10,000 बा। 10,000 रुपया दी। कुल निकाले कहाँ से? कुल निकाले कहाँ थे? अरे सरदार। कुल निकाले कहाँ थे? अरे सरदार, अरे बाबू साहब रुक जा, देत हई, देत हई बाबू साहब, देत हई, देत हई बाबू साहब, बाबू साहब रुक जा, देत हई। चिरकुटवा, पैसा पकड़। सरदार, देत हई। कुल निकाल। दे दे। आओ, ये खपड़िया में ठाक देब ना, उड़ जाबे। सरदार, एक हटावा ना, हमरे डर लागे। ले सरदार, कुल देत हई, देखा, गिन ले सरदार, गिना पूर होत बा कि नहीं। एक बे पूर बा। पूर बा सरदार। कम बा, कम बा, हम देख ले हैं, और निकाल। अब ना है सरदार। अरे यार, अरे यार, अरे यार। सरदार मारे ना। अरे यार, अरे यार। सरदार मारे ना। सरदार, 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 और कुछ नहीं है। खड़ा हो, खड़ा हो। खड़ा हो। ए सरदार। ए सरदार। खड़ा हो। वो देख, एकरे थैली में का का बा, देख। अरे सरदार, जाए दिन जाए सरदार। सरदार, जाए दिन जाए, जाए दिन जाए सरदार। सर, बहनिया से क्या है, मोबाइल पे? चुप, साला, चुप। हमरे सरदार आए नहीं ना, उठा बंदूक। लूट ले कुल। सरदार, जाए दिन। सरदार। सरदार, जाए दे। अरे सरदार, जाए दे। जाए दे, छोड़। चल भाग। चल भाग, उठ। उठ। उठ, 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 भाग, भाग। चल भाग। एक गले दोबारा दिखाना। चल भाग चल। जय माँ भवानी। जय माँ भवानी। वाह। हाँ सरदार। आज 10,000 मिली रे, 10,000। आज पार्टी जम के होए। हाँ सरदार, मुर्गा दारू। चुप। सरऊ मुर्गा दारू आलू खाबे? डाकू जंगल सिंह बकरा दारू, बकरा दारू। कहा सरदार, माल वाल मंगा दिया ठीक। चुप सारा। भैया घुसेर दे बंदूकिया नरिया में वही। माल के नाव लेवा जिन करा लौंडिया औंडिया का। चुप। बहुत नफरत करी, सख्त नफरत करी थे। हमार मकसद है केवल दुनिया का लूटा। पार्टी में जौन खाए कहबे तौन मिले, लेकिन माल के नाव लेवा जिन करा लड़की के हमरे सामने। जय माँ भवानी। जय माँ भवानी। नमस्कार दोस्तों, ये वीडियो हम लोग मनोरंजन के लिए बना रहे थे। इस वीडियो में अगर कोई गुस्ताखी हुई हो तो आप लोग क्षमा करना, अपने चरणों का धूल समझ के माफ़ कर देना। तो भैया, बाबा, पाप कभो ना करे के चाही। बच्चा, पाप कभो ना करे के चाही। हरदम बोला, जय श्री सीता। जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। तो प्लीज भाइयों, आप लोगों को ये वीडियो जरा सा भी पसंद आए तो वीडियो को लाइक एंड चैनल को सब्सक्राइब जरूर कीजिएगा। तब तक के लिए धन्यवाद भैया, बाय बाय। अगले वीडियो में मिलेंगे। जब देखे के होई कॉमेडी तो देखिया रामू कॉमेडी यूपी 44।